अगर ससुरे में मार गारी सहि के रहल होतू पड़ल, त आज नैहरे में गोबर न पाथक होत न। ससुरे के आधी न नैहरे के एक ह। ससुरे के आधी खइबू, शान से अपने ससुरे में रहबू कि अपने घरे अइला। नैहरे में ना एक खा के, भर पेट खा के का करबू, इज्जत एको पैसा का। नहीं जरूर चाची, यही रहा तू। मारत है, गरियावत है, तोरे लौकत ना हो कि मेहरारू के ऊपर हाथ उठाए जात है। यही रहा, तहार अब नस ढील होई, जब पी के आयल है ना, तब तो हम मालूम चली। अब जात है हम नैहरे, अब जवन न तवन हो जाए तोर संगे। अब हमें लगा तोरे संगे बीती उती ना, यही के मारे हम चल जाब अपने नैहरे ना, तो यही छपटिया बा, हमरा काहे है। बोलबा, बोलबा तो हम पूछा भी जान लिहा, वो भी नहीं बता। बताई का तो हम? बता, हाँ? अब भाई, देश दुनिया हंसत बा कि देखा, इन्होंने मेहरिया भतरा झगड़ा कैले हन कि भतरा आयल है पी के, तो का गेला, ई झगड़ा कैले बन, हाँ? दहिजरू के नाती आज तू ऐसा नाचा, का कर, रान परोस हंसा, हाँ? आ तोहई का देख रहा लो, तो का कर हंसा, का कर हम नैहरे जाई, हाँ? बता, मार देला, कुल हमार चूड़ी फूट गयल, हाँ? अब हम काला पहन के आए हैं, एम बतावा, इनकर ई का आदत रहे तो हम कह दिना रहा नहीं सर, भाग भाग नैहरे, हाँ? अब आज के ऐसा कथा, काल के अब दूसरा कुछ, अब तू फांसी लटका देबे तो हम का करब? हाँ? चला तो बोलबा तो हम बताए तो हाँ, अब हम बताए दे, हम जात है नैहरे, जब तक सुधर न जाबे तब तक हम आइब ना। तोके हम बता देत है, हमार मान ले तो बोलबा, घुमाऊ ना था, बता, मारा घू घू करबा था, तो हम बता देत है। चल है ना, चल थे अपने घरे, नैहरे, नैहरे नहीं बा, तो हम ना अपने भाई भतीजा से लतियुआत, फिर कहा का, तू का समझा था तू हमें? चल है ना। हाँ ना, और ना कहथन कि हमरे ई तो रास्ता बना दी। बतावा, अब हम जाब त हमार भौजी का कही कि अब परसों यहाँ आई लहलू, अब तो हम साड़ी लुग्गा दे के विदा करे हा, तू फिर चल देहलू हा, हाँ? हमरे तो लाजे, हमार जियरा लाज परत ह कि अब हम जाब त हमार भौजी का कही कि रोज तू भतारे झगड़ा कइके रोज तू नैहरा पहुँचल रहलू। चला ठीक है, अब का करब का? चल थई भौजाई से कहब भाई, कौनो जुगाड़ पानी लगाई बाबू, का करब कि बताई कि होई ओदे पारी मरा ले ते फिरा ले है, तो अपन ना दे कि ज्यादा हो आदमी बाटे। एदा पारी अब जात है, तब कवन हम जवाब देब, कवन मुँह का कहब? अब एदा पारी चलते हम पोलिया खोल देबै। पोल ना खोलब तो एकर आदत ना छूटी। अब हम दबैले जाब, दबैले जाब, एकर मन बढ़ियाई कि अरे, ई त एकर नैहर वाले कुछ करत ना हन, एकर नैहर वाले कुछ करत ना, हमें डेरात हन। अब एदा पारी एन्हे दहिजरू के नाती के डेरवाई, जब होला तब पीप कहे के आवलन तू मारा ला, चला तहार हम मारब बंद करवाई, घबरात काहे हा तू? सबेरे से हमार मन घबरात बा, जैसे जना तो मनवा नहीं लगत बाटे। का जानी काहे कि जैसे अजीब से जीरा घबरात हउए, कुछ समझ में ना आवत, कुछ होए के कौनो हनोनी का हमरे घर में भगवान। अब ई ननद के विदाई करे बेचारी के वही 3 दिन भयल, अब न फोन न कुछ करे लगत, मोबाइल जब से गइल बा स्विच ऑफ बतावत बा। का दिक्कत बा, का परेशानी बा, के के भेजी, के के न भेजी। आजकल का जुग जमाना ऐसन जरत बाटा कि केहू के गाँव पुर के भेजा तो उल्टे चोरी छिनारा लगा देइया। अरे, एकर आर आल बा, एकर दोस्त आल बा, हई आल बा, हऊ आल बाटा। बतावा, कई के भेजी? हई एक उनका भाई बा, परदेस छौले बा, धीरे धीरे 6 महीना हो गल, आवा के नाम नाई लेत बा। अब पता नहीं, बिना माई के लड़की बाटे, और ओकर आदमी थोड़ा से हरामी बाटे, पता नहीं कहाँ बा, कैसे बा लड़की। चला देखत हइला, नहीं सजवा ले, हम ही चल जाबा, सर सामान कुछ खरीद लेबा, मर मीठा पैसा त ना भेज लेबा, ने का कौआ मीठी मीठा ले लेबा, अपन चल जाबा, भेंट घाट कर लेबा। अब यह देखत बाई ना, हम ही जाब सामो तक ले। भौजी। आई हो माई, कैसे? अरे भौजी। का भल बहनी, कैसे तू रोवत हो? अरे भौजी, नहीं जाने ऐसा घर आए दर पाई जब अरे भौजी। कहो बहनी, इतना ले दे के ऋण कर्जा करके शादी बियाह करे, अब का भयल? हमारा नहीं, नहीं ठीक है भौजी। ए बहनी, अब हम नमक ना के ना चीखली, उनका चेहरा मोहरा देखली कि उ नीक बायन। अब हम ना जाने कि उन अंदर से का बायन। और का देखब, घर दुआर देखब, खेती गृहस्थी देखब। अब का बताई जाए, तो मुँहे से कहा, रोले से ना कुछ सुख हो रहा जाई। जवन मुँहे से कहबू सब सुनी, अब रोले से सुना। देखत ना है बहिनी, मार देहन, कुल हाथे के चूड़ी झर गई। अब हाथे के चूड़ी झर गई, अब का करी? अब रोवा ओवा मत जाए तो बहिनी, अब का हो, का दिक्कत है, का परेशानी है, मुँह से बोला। बहिनी, ओइ दिन अब परसोइया विदा कैलू, हमरा लाज के मारा हम आवत ना रहे, मन त कहा कत्ता गंगा गोरैया में जान दे दे। काहे बहिनी, का चोरी छिनारा कैले हऊ कि गंगा गोरैया? जइबू जान देवा, परान देवा। तू आई अपने नैहरे आई लउल, आवा फुकौनू करे बाद उनसे पूछी कि हम एतना ले दे के भाई लड़की विदा करे है, खेत हवे गिरवी दे के बियाह करे है, कुल हम करके आज भाई वो कर्जा में डूबल हईला और मार के गरिया के भेज देना, उनके तो लेवे में बड़ा नीक लगल। अरे भौजाई, ना जाने ऐसन बंदा पाए जब कि हमार नसीब फूट जाई। तो तू ना बोललू, तू ओके उल्टा मरले हो तू। काहे ना मरलू? आज के जमाने में जब तक मरबू ना, गरियाइबू ना, तब तक ठेकान लगी ना वो घरे का। बुढ़िया थार का कहत रहा? बुढ़िया दियस कमाई है बहनिया, जानू। अब बुढ़िया से कहत, कहत हम गुजरी तोर ऐसन चाल खराब है, तबन त ऐसा तोर आदमी कहत बाटे। कदा हमार चाल खराब है, तोर का खराब हो? तोरो तो चाला खराब होई। तोर बेटवा पैदा कैले है ऐसा। गुजुर गुजुर गारी, गुजुर गुजुर गारी देत बाइन के हमसे बर्दाश्त ना होता भौजाई। अब हम बहुत लजाए के अब भौजी कही कि अब पसोइया हम विदा करे हैं कपड़ा लत्ता दे के, आज फिर आ गई। अच्छा, ई बताओ पहिले, एको बार केहू के मोबाइल से फोन ना कर सकलू, तू अपन मोबाइलिया काहे बंद कइले हो? अरे बहनी, मोबाइलिया कूच ही देहे। कूच दे रे, आए रे तो ना होई, डढ़ियाई देहले होई फुकौनू के। कि तू मोबाइलिया तोरे बाप का कमाई रहल कि तोर कमाई रहल? भाई कैसे कैसे कर्जा करके मोबाइल देले, कुल कइले, उनके था बड़ा नीक लगल हा, जाना था कि तू यहाँ गइले हो। हाँ, हम कह के आए, हमका दहिजरू नाती नैहरे में हमारा लव करे, भाई बापे सपने ना मरवा, फिर कहा का तू? तो चला ठीक है, उनके आवत, अब आवत हो ना, हम बताई बढ़िया से ना। नहीं आई भौजाई, बहुत नीच है जानू। तो ना आई बहनी, तो कदी रखब अपने की, तू बतावा। शादी बियाह कर देला से बिटिया, बिटिया बेचारे ने अपने घरे रहा। दो चार दिन रहा, ओकरे बाद तो फिर जैसन होई तैसन हला भला करब और का। चला ठीक है, वो तब चला बहनी, का करबू अब? घरे रहा होई तो रहब, ना रहा होई तो ना रहब, अपन दूसरे जगह कह देहु, कहाँ तू। अब वही एक जगह का कर्जा ना भरली, अब वही खेती गृहस्थी, वही कुल जौन गिरविया रखल बा, तब से दूसर तू इंतजाम कर लेलू ना फुकौनू से, और के छतिया पर मुंह धर के वही रहा। हाँ, चला भौजाई, तहार गोबर सोबर उठाइब और का करे के अदिना रहब। हाँ, गोबर ओबर उठाना बा, बर्तन उर्तन माजना बा, अब चला काम करना बा, चला, चला उठा। ठीक, हम चलत है जानू, चला। चला, का करबू? चला, नसीबत आर खराब बाटे। ये देखा, चल था, कहूँ गोबरा ओबरा ना पाथे हऊ का? नाही जा पाथ ना तू बहनी गोबरा, अब जनता हऊ का पाथा बाबा, एक तो तबीयत ना सही है हुए। जा करना बा कुछ, जा। उठा जा। चला थे भौजाई, अब करही को होई, करब ना तो खाब कैसे? का करबू? चाहे जहाँ रहबू, जांगर चलाइबू, तब पेट भर मिली। चला, चला थे जानू। चला ठीक है, वो जा कर। अरे बहनी, भाई, हमार बैगिया रखी दे। ठीक है, वो रख देब, जा। चला। बतावा, अब आई ऋण कर्जा करके विदा कैली है, तब से रोवत का गावत का चली अलिन भौजी भौजी करत का। वैसे भी यह गलवा तार रहल होई ना, केतना हम करब, हम्मा का पता रहल कि तू संझा के जइबू, सबेरे भाग के अइबू। चली बहनी, एकदम जिंदगी उबी आ गयल हमरे कपारे पर, एक तोड़ा एक जोड़ा लगल बा। चली देखी कहाँ गईली, कुछ करे और का करब, बैठा थोड़ी खियाई। पाँच गई भौजाई बेचारी अकेला रहल। अब आज हमारे ई दिन न रहल हो तो का करे, हम नैहर में गोबर पाथी। अब चलत है, है चाचो तो बात है, अपन पाथ पूथ के हटा दे, नहीं कहें कि आई तो बैठल खात बाई ना, कहतन गोबरा सोबरा पाथ के लम्मा कैले। हाँ, अब तो आदत तो छूट गल बाटा, देखी अब। हाँ, चली फटाफट पाथ दे बहिनी, नहीं कहें कि पथबो ना करे, का ऊपरी होबा करी, चार ऊपरी होई और का। ढेर तो होबा ना करी। नैहरे में देखा बैठले, बैठल, बैठल के कौनो भौजाई ऐसा ना है कि खियई है। चल है, दू ठे पाथी दे, नहीं कही है कि अरे पथबो ना कर। देखा दहिजरा के आधे ओदया पारी आलाल मारे रहल यही ऊपरी तर। हमार चूड़ी या फूटल बा, देखा या। चूड़ी या फोड़ के फेंकले बाई। अब एदा पारी है ना अपने भाई बाप से लतिया आए के मरवा के भेजवा कहिन का। इनहू सब गइलन देखा ताका, ना कहलन कि उठा निक के देख ताक के करी बियाह शादी। आ इन गइलन त लौर बौर देख के चल के देख के कह दे ना। हाँ, मनई कहला कि ओकर घर दुआर सब कुछ देख ताक के करी धरी। ई ना, ई कुल ना, उनके सबके आँखी में कच्चा फूटा लाग हमारे भाई बापे के। हाँ, ना कहले कि ओथा का देखा या तिनिया ऊपरी भया, तरवा कैसे? इतना भी तो भौजी हमार कहत ऊपरिया पाथ देहु। हम कहे, "भाई, पाथ देबा।" चला, पथाही के बात पथबा करब, का करब? नसीब में भगवान दुखा लिखे बाए, तो पथबा करब। अच्छा, ई बतावा, आज अगर ससुरे में मार गारी सही के रहल होतू पड़ल, त आज नैहरे में गोबर न पाथक होत न। ससुरे के आधी न नैहरे के एक था। ससुरे के आधी खाबू, खैबू, शान से अपने ससुरे में रहबू, त अपने घरे अइला। नैहरे में ना एक खा, खा के भर पेट खा के का करबू, इज्जत एको पैसा का न होई। बात तो सही कहू भौजाई, अब का करी का न करी, हमरे सब कुछ समझ में ना आवत है, जान। अरे, खूब समझ में आवत हुआ। आज के वही बहिनी अपने घरे मार के, गरिया के, साई के, लहाई के अपने घरे पड़ल रहा। और जानत हऊ, चार कोने में एक कोने अपने घरे पड़ल रहा। अब का करी, बात तो सही कहत हऊ भौजाई। अब ये अपने नैहरे का, चाहे ससुरे में, चाहे मार के, चाहे गरिया के, कैसे भी कह के अपन रहल होई, तो अपन नैहरे में और ससुरे में हो, अपन चाहे मार के दे, चाहे गरिया के दे, सरवा देत तो उहे देत नहीं। तो वही बतिया हम तोसे कहत है, अपन जाके ससुरे में बहिनी हो, इतना ले दे के गइल हो, जैतू, उन्हने के करेजा पर दर के कहतू कि यही रहब। आ ई गोबर सोबर ई पाथा बदे ई न तो हो, ई गोबर पाथा तू नीक लगत हा? नहीं भौजी, गोबर पाथा तो नीक से ना लगत हा। तब ये नैहरे में गोबर पाथा, धोती कचारा, जाके गली गली घूमा, ये घरे वो घरे, ये सब बेइज्जती सा करवावा। हम तो हमार बात मानतू तो अपने ससुरे चल जैतू तो बड़ा नीक करतू। बात तो सही कहा। इज्जत हमनो का बनल रह जात, तोहरो इज्जत बनल रह जात। और वह भाई सुनी तो कही हम यहाँ गार रगड़त है, खट खट के देत है ला। अब वही कर्जा खेत गिरवी रखल बा, उ ना छूटल। अब वही कुल ले दे के भाई तीन दिन वाल विदा कैली, अब कैसे कर्जा लेब तू बतावा? अब अपने आप के गिरवी रख दे, ये घर रख मड़ई का वो गिरवी धर दे, बतावा करी का? हाँ, अब जवन न तवन का कही, अब का करी तब जाई? हमार बात मनतू ना, तो तू चला, हम तोहा लिया के चली। चलबू लिया के? हाँ, हम लिया के चलब, हम ओकर करेजवा पर मुँह धरब। बहुत अंडक बंड गरिया। अरे, तो हम ओसे छील छील के गरियाई, अब बिना ऐसन ऐसन गरियाई कि ओकर न कनवा सुन हो जाई, ओसे कम ना हैला। ई तू सोच ले, बियाह कैले हन, भगा के ना ले गल हन, क्यों जब मर्जी तब उठल्लू के चूल्हा बनौले। हमार बात माना, चला हम तोहा लिया के चली। चला। चला आवा। अब तोहा लिया के चला बाबा। चल। तो यही लाते गोड़े पहुँचाई, और नहीं तो मालूम तोहरो मन जो बढ़ जाई, उन्हनो का मन बढ़ जाई। बात तो सही कहो भौजाई, अब हमहू टाइट होबे। टाइट न, ओकर करेजवा पर चढ़ के, और हुमुच दे है, आगे ज्यादा वो बोलत है। नहीं भौजाई, हम टाइट न होब ना, देखा हमार आँख खोल देहू तू। और का, बियाह कैले देखा, जौन हम नैहरवा में करत हन, हम ससुरवा में करत, हमारे लड़कन के आगे में हो जाई। वही बात है ना, चला। आवा, अपन भरा ले तो दुनिया काम दे, हमहू काम दे, सब काम दे। अपन बिगड़े ले केहू काम न दे। और वो उन्होंने कहिया आदत रही, चला हो मारब गरियाई जाई नहीं घरे रहबा करी। अब उन्होंने के बची कुल, इतना हम ले दे के करे काहे बदे? बात तो सही कहत हो भौजाई, गलत तू एकदम ना कहत हो। तब चल आवा चली। आवा चला चलल जाए। आवा, आवा। और बकिन भौजी, पहुँचू तो ओके पहले घस घस मरबे।